हे, हे घुंघटारा, अरे ई अटैची बैग आपन उठाओ, चलो घर मा, मने तू नाक कटाई लेबू हो, तू ही एठू नोखे पतोह आयु पूरे गाँव मा। चाहे जवन हुआ, हम 24 घंटा घुघटे में नाई रह पाइब। अरे हमरो लोग दुलहिन बन के आ रहन हो, घुघटारा दाई, ऐसा नाई बीत बिताई गे, कुल बार पाक गे, चश्मा लाग गे हमरे। पूरे गाँव मा के देखे के नाई पावत रहा हमरे सबका। जब हमार बड़का लड़िका जवान होई गा है, बरदेखुआ आवे लागे है, तब गाँव गढ़ी का मनई मेहरारू कहे लागिन, "अरे अब घुघटवा ना काढ़ो हो, ना अच्छा लागत।" तब छोड़न है जाए के घूंघट काढ़ब? मने ई बताओ, तहार देखी देखा गौवा भर के पतोहिया ऐसे करिहे कि नाई? हम्मे गौवा भर के पतोहियन से नाई मतलब है बूढ़ा। अरे दादा, जबनिया देखो जैसे कतरनी, अभी तो कई दिन भय आए हो। तो का करे अपने लड़िकवा का बम्बई भेज दिहू? अभी हम्मे 15 दिन आए भय और 15 दिन में अपने बेटा के बम्बई भेज दिहू कमाए। अच्छा, यही नाते तू बहाना मारी के जात हियो। अरे तो तुहा जइही का तो का करे घुघटे के बहाना मारी के जात हियो कि हमसे घुघट कढ़ावत हियो? तो दई the permission तुहा, जा घुघट उपरा पूरे गाँव घूमो। हम कुछ नहीं जानी तो आनी, हम इतने देर तक घूंघट काढ़ के घर मा नाई रह पाइबे। तो का करे काढ़े हो घूंघट, का करे काढ़े हो घूंघट? उपराओ, उपराओ, यही लगे उपराओ तू। अरे बहरवा तो कढ़बे करब, तू काहे घर में कढ़ावत हो? अरे घूंघट घूंघट दुलहिन का शोभा हुआ हो, जिंदगी भर नाई काढ़े खाए, अभी जौलिंग नाई नबेली हो तहली काढ़ाओ। उहे चाहत ही कि बेटवा लगे अपने फोन लगाई के पूरी बात तहार बताई कि है कुल करत ही है। अरे जाओ अपने बेटवा से बताओ, चाहे अपने बिटिया से, हम्मे नाई केहू के डर है। मने हुआ दिया खाओ, हम घूंघट काढ़े रही थे और पीछे जूड़ा बनाए रही थे, हमार जूड़ा कुल गर्मी मारे भीज जात है, बार हमार कुल औस के गंधाए लागत है घूंघट के तरे रहत रहत। और जब खाना बनावे चली थे, रोटी बेली थे, तो पसीना पसीना भय रहत है। सांस फूलत है कि नाई घूंघटे में हरदम? हाय रे दादा, मैया रे मैया, अरे बाप रे, मने तहार माई है तुहे सिखा के भेजे ही हो। बियाह करे के तो तोहरे इतना शौक रहा कि जैसे दिन ठेकान धई गे, लड़की देखाई होई गे, तैसे तू फोन नंबर लेके बेटवा के हमरे फोन कई के दिन रात परेशान करे रहत रहियो। और घूंघट काढ़त के तहार छाती फाटत है। अरे बूढ़ा, बड़ मनई तो तू इतना बनी है, चश्मा लगाए, जूड़ा बांधे, बेला पट्टू डेट बनी, साड़ी बढ़िया पहिने, तो घूंघटवा का करे कढ़ावत हियो? बड़ मनईन किहाँ घूंघट नाई कढ़ाई जात पतोहन से हो। अहि रे मोरी मैया, गजब मरचा यस पतोह पायन दादा। अरे जलेबी इतना सोझ हियो तू, और तू हंसिया इतना सोझ हियो हो बूढ़ा। बड़ मनई तो होबे करी, काहे नहीं बड़ मनई होई? बड़ मनईन किहाँ घूंघट कढ़ाई जात है, जानियो, पतोहन का, एहिम बड़प्पन है। अरे जाओ देखो, पढ़ा लिखा नाई पतोहन से घूंघट कढ़ौता। बनबू बड़ मनई तो बड़ मनईन के दाजो दियो। अरे बूढ़ा, तू वनही के बहिन तो हुओ, मने तहार एक बहिन रही, वो लैटरिन नाई बनवाए रही तो पतोह रिसिया के नैहरे चली गई रही, तब जाके बनवाई है। हाँ, हाँ, तो तुहू है पतोहिया हुआ, अपने गिरेबान में झांकी के देखो पहिले। उ लैटरिन नाई बना रहा, रिसिया के चली गई रही, तू घूंघट कढ़ाव के नाते रिसिया के चली जात हो, तोहरे शरम लाज नाई है। मने हो देखो दादा, सिंघोरा ताहत ये लइके जात ही, सिंघोरो उठाए लइ जात ही हो। लागत है लौट के अइबे नाई है अब। हम नाई आए पाइब ना, इतना पर्दा में रह पाइबे। अरे मने तुहसे कवन संदेश जाई समाज में हो? यह संदेश जाई कि पतोहे का बिटिया यस जानो, बहरे घूंघट कढ़ाओ तो जायज है। तू घरहू में कढ़ाए कढ़ाए मार डारत हो, कैसा हम कौनो काम करी? दिमाग तो वैसे डिस्टर्ब रहत है आधा घूंघटे में। अच्छा तो तू समाज सुधारक पैदा होई गई ही लागत है। अब देसवा बदल देबू तू। हाँ बदल तो दिया, वैसे कुल पतोह कहिए तो क्यों ना घूंघट कढ़ाई? का घूंघट कढ़ावे? अरे जाओ देखो, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का नारा बुलंद है। अच्छा, यही नाते घूंघट कढ़ाई के बेटी बचैबू घर में बैठा। अरे बूढ़ा, तुहे ना इतना पता है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का मतलब यह हुआ कि एकदम फरियां का राखो बेटी का। ऐसे घूंघट तोहरे घर अगर कढ़ावे ना तो समाज में बेटी एकदम हीन भावना में होई जइहैं। ऐसे बहरे घूंघट काढ़ के निकल जाई तो चार ठो अब गुंडा लाग जइहैं, घूंघट उपराई के चलबे सिनवा तान के मुड़वा उठाई के तो डराई जइहैं। वका कही जात है बेटी पढ़ाओ बेटी बचाओ। अरे तुहे तो कुल मालूम है, बेटी पढ़ाओ का मतलब बेटी के पढ़ाई दियो, ओकरे बाद बेटी बचाओ का मतलब कि घर में बैठाई के पर्दा में रख के बचाई लियो। अरे बूढ़ा, एकर मतलब भई बेटी का पढ़ाई लो, बेटी शिक्षित होई जाए, ओकरे बाद मा उ नारदम रही ना परदम, तब बची बेटी। मने ई बताओ, हमरे नाई बिटिया ही, हमार बिटिया अपने घरे जौन पर्दा में रहत ही, बियाह गौन कई दिहन, सब अपने अपने घरे हई, अब पर्दा में रहत ही अबहिन तक। हाय रे बपई, कवन पाप करे रहन ऐसन पतोह पायन, और हम कानी कवन पाप ऐसन करे रहन ऐसन सासु पायन। टिपिर टिपिर बाती का जवाब घुघटे तर से दियत चली जात ही घुघटारा। छोटे बड़े के लिहाज तोहरे नाई है, हम सासु हुई तहार, तो हम नाई पतोह हुई तहार। मनिया बताओ, जाति के सिंघोरा तक लइके चली जात हो तू। तो का करी, अभी 15 दिन हमार बियाह भय भय, हम मांगिन सेनुर नाई लगाई का, सिंघोरा में से निकार निकार सवा महीना लगाई जात है। 15 दिन बियाह भए हमार भए, बेटवा भेज दिही बम्बई, और हमसे घूंघट कढ़ावत ही, घर मा केउ नाई है, केसे पर्दा करावत हो तू? अरे हम केउ नाई होई, हमसे पर्दा कराओ। अरे मेहररुए तुहू हो, मेहररुए हमहू होई, तो तुहसे का पर्दा करी? अरे तो घरा से पर्दा करो। अच्छा ईंट पाथर से पर्दा करी? हम्मे जाए दियो, बाती में ना फंसाओ। हम मरब नाई घूंघट काढ़ी काढ़ी यही गर्मिया मा। हम दिवाली से लड़ी जाइत है, कहूँ दरवाजवा से लड़ी जाइत है, कहूँ कहूँ लड़ी जाइत है। ई तो कहूँ दुआरे कुआं ना है ना, कुआं में गिर जाइत। अरे मोरी मैया, ये दादा, वाह रे पतुआ, ऐसन बहुरिया। चली के कल्ले से कुल सामान घर मा धरो, हम बोलाइ ली थे बेटवा आपन, और घूंघट में रहो। जब आपन आदत छोड़ देबू, घर मा अंदर हमसे घूंघट नाई कढ़ैबू, तब हम आइब। अरे रहिया जानत हिउ का हो, जवन चली जाबू तू? अरे हम फोन कइ दिहन अपने घरे, ड्राइवर हम्मे आने आवत है बिलियरो से। ओ हा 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 हा, बलरउआ से जइहैं। तब का एतना सामान लइके पैदर जाब का? ये तहार चार ठो सखी सहेलर काव कहिए नैहरे खो, आ तहार भौजाई औजाई तुहे ताना मरिहैं। अबही मिठाथी, कल का देखियो ताना मरिहैं वनही लोग। हल्लुक होइ जाबू ऐसे अपने नैहरे। अरे दादा, हमरे घरे पर्दा वर्दा नाई कराए जात पतोहन का। हम अपने नैहर मा देखे हई तब कही थे कि एतना ना हम्मे पर्दा में राखो। हम जाइत है, अब ड्राइवर आवे के टाइम हुआ था, कुल धइले चल दियब। और हमरे नैहरे वैहरे का सखी सहेलर पूछिहैं, कहि देब दादा एतना कढ़ावत रही घूंघट की मरी जात रहन गर्मिया में। हाँ, हाँ, जाओ, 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 बड़ा नाव होई तहार, जाओ। नाव हुआ चाहे ना हुआ, हम गर्मी मरब नाई। जाओ, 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 तू जैसे चौखटा नाघी के जात हो, अब हमरे घर मा हलेव ना। एक दाई नाई, हजार दाई हला, बियह तो ही कया हई। जब तहार बेटवा कही कि आओ, और घूंघट नाई कढ़ाई जाई हमरे घर मा, तब अइबा। अब हत्तरे पतुआ हेक।